जा, जा, जा सारे। सारा पिछवा में का लेबा हमरे मेहरारू मन से धुके। जानत हू? हाँ। तोसे एक बात कही? कहा। हम जानते हो तुम करिया कोयले है सही। हमार जौन लड़का होए ना, उ करिया ना हो पावे। बिटिया, ए बिटिया। हाँ बाबू। तू इतना दिन से बियाहे बिना परेशान रहू ना, चला तोहके लड़के दिखाई दे, लड़के पसंद कर ले, तब बियाहे के बाद आगे करी। अच्छा बाबू, मतलब हमरे बरे लड़के देखबा? हाँ बिटिया। सही कहत हा बाबू, हम कब्बे से परेशान रहे कि बाबू हमरे बरे लड़किया देखे, लेकिन देखते ना आया। हमार उमर देखत हा, एकदम बुढ़ा चली जात बाटे। एक तू कहतउ ना रहे, ऊपर से हमरे दिमाग में उतर नहीं आ रहा। चल लड़कियो देख ले। चल बाबू, चल। चला जल्दी आ, जल्दी। बाबू हो। हाँ बिटिया, बोला। हमार चलते पार्लर में ना फेशियल करवाई देते हैं। ऊ का करे बिटिया? का जान लड़कियो देखे हमें नहीं क्या दे तो। ऊ सार का करे मना कइ दे, हमार बिटिया खुदे चाँद के नाईं बाटे। चला ऊ सार का मना कइ दे। बाबू, हम एक चीज कहे चाहत रहे। बोला। ओकर लड़कियो के अपने घर में बोलाई लियो होते, का करे तू चलत हा? अरे बिटिया, तोहई पता बा कि नाहीं कुछ, बियाहे से पहिले लड़के घर नाहीं होते, नाहीं त बहुत बदनामी होत है। अच्छा, चला ठीक बा। चला। कहो यार, बुढ़ऊ बे तो गायन ना कि अपन बिटियो लिया के 5 मिनट में आवत ही। काहे अतकुआन आवते होही यार? आज कम बोला, ठीक बा, क्रिस गेल के बेटवा। हाँ, ठीक भी आ गेल। बाबू, कहाँ बा लड़किवा? अरे बिटिया, लड़किवा बैठे बा। अरे बाबू, इतना बड़ा मजाक तू हमसे करबा? अब हम अपने बिटिया से मजाक करब? बिटिया मजाक नहीं करते, सही सही कहते लड़किवा यही है। ऐसे करियो कुकुर से हम बियाह करब, पगलाई गयो बाटे का बाबू? हम कहत रहे नीक सुंदर, कहाँ करिया जाट कुकुर के नाई बाटे, समझे? अरे बिटिया, लड़कियो में दिक्कत का बा? लड़कियो में दिक्कत बहुत बाटे, समझा कि ना? हम ऐसे बियाह ना करब, ना करब, कोनो कीमत पे बियाह ना करब, जानता? अगर ऐसे हमार बियाह होई गयो ना, तो हमार लड़कियो पूरा करिया करिया होई, समझा कि नहीं? तो पक्का ऐसे नहीं बियाह करबी? ऐसे बियाह कोनो कीमत पे ना करब। तो पूरी बात सुन ले, लड़के करिए भले बा, लेकिन लड़के सरकारी नौकरी वाला है। का कहता बाबू? अरे बिटिया, लड़कियो सरकारी नौकरी करत है। सरकारी नौकरी करत? हाँ बिटिया। वैसे लड़कियो इतना बुरा नाई बाटेन, बहुत अच्छा और बहुत सुंदर बाटेन, भले सांवला है ना, लेकिन गढ़न कितना सुंदर, एकदम कृष्ण भगवान के छवि के अंदर लौकत है। जानता है बाबू, अब तो बियाह में नहीं से करब। अरे तो हल्के में लेता हूँ, ठीक बा, हमारी रेलवे में नौकरी करे वाला है, गार्ड है गार्ड, 1,20,000 रुपया ना महीने में छापित है। रेलवे में नौकरी करते 1,20,000 कमाते हैं? अरे तोहार सेनो, टुकली, साड़ी, लाली, तोहार ना हर चीज ना में से गांजे रहब ना, एकदम साड़ी रोज बदलबू, घंटा घंटा साड़ी बदलबू। अरे वाह, जानता है बाबू, इनसे हमार ना सगाई फिक्स कइ दा। केस बिटिया इतना अतकुआन बाटू? तू बात ना समझता है हमार, ये सरकारी नौकरी वाला आटेन, जानता है इनके पीछे ना 75 रिश्ता लगा रहथिन। अगर हमार इनसे सगाई फिक्स कइ देबा ना, तो हमरे ही रही, चाहे जितना देखवा रही ना, सब कैंसिल कर देही, कहीं हमार शादी फिक्स बा। अबहीं बिटिया बात तो सही कहू, चला दमादी सार सगाई करा दी, चला। अरे भाई, केस अतकुआन आ यार सगाई करे खातिर? हाँ, केस अतकुआन आ? अरे दमाद जी, एक सरकारी नौकरी वाला बाटे, मान ले बिछड़ के तो हमरे बिटिया में दमाद कहाँ से रब? अरे यार, अपने महतारी बाप के बोलाब कि ना बोलाब, अकेले हम सगाई कइ लेई? अरे दमाद जी, हम कहाँ मना करते, फोन लगाए के अपने मम्मी पापा को बुला ले। हाँ, रुका, फोन लगा दे अपने मम्मी के लगे। हाँ, लगा। हाँ भैया, अतकुआन है, चला दमाद जी सगाई कराई दे। मुँह बनाए ना, अपने माई के लगे हम फोन लगावत ही। वैसे एक बात पूछी? हाँ। तू पैदाइशी इतना करिया रहे, हाँ? चुप रहबू कि नहीं, फोन लगाए ही? ठीक बा। बिटिया लड़कियो पसंद बा कि नहीं? फोन लगावत ही, रुक जा। फोनवा हमरे माई पतन कहाँ ले रहा दिन, फोनवा इनका नहीं लागत बा। लिया हम बतियाई ली। का तू बतियाबू? फोन लगावत ही ने। तोहरे माई घर तो नहीं बाटिन। कहाँ बाटिन? गएन बाहरे कताऊ। उनकर फोनवा नहीं लागत, मरी जात यहाँ। जात, जात। लगा, लगा बा। हमें लागत मर गएन का? अगर मर गएन तो तेरहू आज कर देब हम। हेलो। हेलो। का माई, कहाँ बाटू? अरे नदी गयो, हम आए सुल्तानपुर। अरे तो फोनवा कहाँ रखे रहो, उठावत नाहीं रहू? उठाए का, बताओ का होई? अरे माई, हम जाते सगाई कराई। अरे नदी गयो, हम यहाँ आई है मार्केट करे, तू वहाँ सगाई करत है? और का, हम जाते सगाई कराई। अरे नदी गयो, कैंसिल कर दे, बिहान करे सगाई। हम बिहान न करब, आज क्या सगाई करब, ठीक बा? अरे नदी गयो, जवन आए तो ओका खिया पिए, कितना बड़ा कर दिया, सरकारी नौकरी पाई के, तो हमने मन के करत है रे। फालतू बात न करा माई, रखा फोन, मेरे सगाई करे, ठीक बा? तू बिहान आऊ। ए, चला सगाई करा। चला दमाद जी, चला। हाँ, चला। चला बिटिया, चला साथे। ए, गाड़ी लेके आओ तू। ठीक बा। चला। आवा। आवा दमाद जी, आवा, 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 बैठा, बैठा। अरे रुका, रुका, रुका। अब बैठा। अब वही तो गजब पोछा मारता हूँ, अब तक कहत रहम करिए लड़के शादी न करब। अरे कौनो दिक्कत ना करिए है तो का बताओ, हमार दिल कितना सुंदर बाटे, जैसे सोना है सोना। हमार देखा दिल सोना चांदी कुछ नहीं, सुंदर ना, हमार दिल, गुर्दा, फेफड़ा, किडनी, हमार पूरी बॉडी सब करिए बा। कौनो दिक्कत ना, चले, हम सब एक्सेप्ट करब। अब भाई चल जाए? हाँ, चले। चला ठीक बा। हे बिटिया, देर जिन करे, घरे जा, जल्दी से माला लेके आवा। मलवा वलवा एडवांस मंगा के रखे हैं। एडवांस मंगाए जो नहीं, जल्दी सगाई करवा दे। अरे बहुत चालू हुआ बुढ़ऊ तू। अरे मान लो तोहरी नहीं सरकारी दमाद ना मिले तब। बाबू। अरे बिटिया, खड़ा दमाद जी, खड़ा हो जा, खड़ा हो जा। हाँ, ला। का करी अब? अरे माला पहिना दे हमरे बिटिया के जल्दी से। हाँ, पहिना जल्दी, पहिना। पहिना दे बिटिया, पहिना दे। हाँ, ला। ए, सगाई होई, होई, होई गई। सगाई होई गई? हाँ। और कुछ बाकी बा? नहीं, और कुछ नहीं बाकी बाटे। अंगूठी अंगूठी नहीं पहिने बुआ? अंगूठी अंगूठी बियाहे में दे दिए भाई। अरे यार बुढ़ऊ, तू छठिया ना का? हम जानते हैं सरकारी नौकरी करे, ठीक बा? अगर दूसरे के यहाँ अगर हम बियाह के होइत ना, मतलब सगाई के होइत ना, तो हमका डायमंड के रिंग मिले, डायमंड के। अरे दमाद जी, तू चिंता जिन कर, तोका हम ना कांसे के बनवाई देब, कांसे के। किस कांसे के? अरे जो पितरी के नहीं रहत है। पीतल हम पहिने राजू? अरे दमाद जी, गोल्डन चढ़वाई देब भाई। हमका सोना, चांदी, डायमंड, हीरा, जवाहरात चाही। कुल मिले दमाद जी, तू चिंता जिन करा। हाँ। हे रामलाल बाबू। बोला, बोला। बोला, बोला, इसके गुस्सा आता है। अरे हमरे बिटिया के सगाई नाहीं भे, पड़ोसी के देख जलन होइगी, पहुँच गए तोरे। अच्छा कुल फालतू बोलो जिन, जौन हमरे बिटिया के सगाई नहीं टूटे। हे देखा, हे हम कोनो सगाई तोहार तोड़े ना, यही समझा। हम तो देखा था इनकर कलूटक, देखा कैसे सगाई भई बाटे। फालतू बोलो जिन, हमार दमाद सरकारी है। सरकारी होए, वही देख के करते ही सगाई। ए, हे, हे, लिपस्टिक वाली, ज्यादा ना हमरा मसेदू के बारे में फालतू बोलू जिन। सरकारी नौकरी वाला है, सरकारी नौकरी वाला। ऐसन दमाद ना पूरा गांव सब हेर ले, लेकिन मिलही ना, सब ऐसे ना उड़ा बौड़ा मिलही। हाँ, उड़ा बौड़ा मिलही, वही नौकरी के देख के करते ही हो कलूटवा से। हाँ, तो नौकरी वाला तो हन, कम से कम तोहरे सबकी तरह बियल्ला तो ना हन तोहार। हे बाप लड़की। दमाद खोजे कुल बियल्ला। कलूटाही? हाँ? तोहार बाप, तोहार महतारी, तोका, तोहार बहिन, तोहार खानदान, तोहार घर दुआर जमीन सहित तोका खरीद लेब हम। अरे करियंडो, तू का खरीद पउबा? हे लड़की, हमरे दमाद के करियंडा ना बोल। हमार ना 1,20,000 सैलरी आए, उतने पैसे हम ओवर टाइम के कमाई थे, मतलब 2,40,000 हर महीने कमाई थे। अच्छा, देखो तो सेहरा छोड़े जाता है, चमड़ा करिया। 2,40,000 रुपया ना पूरी जिंदगी में तोहार बाप ना कमाई पाई है। अरे जानबा ना हाउ, तीन तीन लड़के से फंसी बा। ए, फालतू ना बोल हमरे बिटिया के बारे में। फंसी यही नहीं। ज्यादा बोलता है का रे? अरे, अरे, का कहता है? तीन तीन लड़के से फंसी है? अरे, का है? हे, देखो, हे, हम जब सही सही बतावत है, इसके मारत हूँ। रुक जा, जौन पूछी हुई बतावा। हाँ। रुक जा, अगर ये तीन लड़के से फंसी हुई हैं, बातचीत करते हैं, तो सगाई अब्बे हम तोड़ देब। हाँ, हाँ, हाँ। अरे दमाद जी, तू ना जानता, पड़ोसी ने पड़ोसी के देख खुश ना रहते, वैसे ही है। ए रामलाल। चुप। हे सुना, कौनो ना पड़ोसी के नाई होते हैं। ई ना खाली झगड़ा भिड़ो आती है। तू सरकारी नौकरी वाले है ना, सोचे थे टूट जा, बियाह ना होई, समझा? नहीं, फिर बाद में पछतावा, हम बताई देते हैं, ई गाँव के मनई यही बताई देते हैं। तोहार व्हाट्सएप चेक करब, तोहार मैसेज चेक करब, तोहार पूरा फोन डिटेल चेक करब। अगर कतौ बतियात होबू, सगाई कैंसिल, शादी ना होए। नहीं, सिमा निकाल के फेंक दे। हाँ, तू कुल लइला, कुल लइला। ये तोहार पड़ोसी इनका जलन में जानता हूँ। हाँ, एकर बहुत जलन इनका बा। भगावा। भाग, भाग जैसे। हट। ए रामलाल, तोहका देख ले, बाद में समझ ली। जा, जा, देख ली, भाग गया। ई चाचड़ी नहीं है, चाचड़ी ने करे बात के लिए चल पड़ा, तो रिश्ता ऐसे ही कुल खराब हो चला जाए। हमरे अंदर कोनो कमी बा ना, बहुत सुंदर है, बहुत नीक है, नेचर भी हमार बहुत अच्छा है। रुक जा, सुन ला, बात सुन ला। हाँ। ई बतावा, जौन लड़की कहत रही, का ई बात सही है? नहीं, एको परसेंट सही नहीं बाटे। उ नहीं चाहत हमार कहियो बियाह तोड़वाए बाटे। अरे दमाद जी, तू जानता ना, पड़ोसी ने पड़ोसी देख हमेशा जलता ही रहत है। अच्छा सुना, हाँ। तू सरकारी नौकरी वाले है, पढ़ा लिखा है, कुछ दिमाग लगावा, दिमाग लगावा, जानत है कि नहीं? हाँ, तोहार बतिया सही है, पड़ोसी केहू होते ना आई। हाँ। हाँ, चाहे जो है, पड़ोसी के जलन होत है। ना, हाँ, जलन बहुत ज्यादा होत है, क्यों जानता है? होते हैं? हाँ। लड़की सही भी है। लड़की ठीक बा ना? हाँ, एक नंबर। हाँ, एकदम सगाई पक्की है। हाँ, सगाई ठीक है ना? हाँ, ठीक है। सगाई अब जानता हूँ। बताओ, सदिये कब करबा? सदिये ही 15 दिसंबर करवाई देते हैं। अरे भाई, हमार जौन है नात बात परिवार, हमार जौन दीदी उदी है ना, उनकर हमरे दीदी जौन जीजा है ना, उनहू मतलब सरकारी नौकरी करते हैं, रेलवे में, चंडीगढ़ में। हाँ। उनका से बुलाओ, टाइम लगे, बहने ना करा, थोड़ा लेट करा। अरे दमाद, तू देर जिन करा, आज ही फोन लगा के सब बुलवाई ले, जौन यही 15 के बियाह करवाई दे। नहीं, नहीं, अगले महीने में करा, जनवरी में करा। जनवरी में अगर आप महीने कह देबा ना, तो जौन है हमार नात बात हमार केहू आने पाई, हमार महतारी बाप केहू ना पाई। मई में। अरे ना। हे, ला मुँह मीठा करा। मुँह मीठा ना होए, मुँह खट्टा होए ऐसी, ठीक भाई, मुरई आए, मुँह तीखा होए ऐसी। अच्छा बाबू, मीठा करे पर कुछ ना लेके आया? अरे मीठा सोचे तो 15 दिसंबर हो गए, डायरेक्ट रसगुल्ला खियाई दमाद जी के। हाँ, अब मान ला, जौने डेट पे बाबू कहा था। चला ठीक है भाई, मान लेते हैं, बुला ले बा। हाँ। ठीक है। ठीक है, ठीक है। ठीक है। तब दमाद जी आपस में कुछ बतलात जाबा। अब भाई बात करे नहीं पड़े। चला, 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 तू इनका कोता चला। हम इनका दोस्त है, ठीक है, अरे हम ना दोस्त, भाई। दोस्त हाथ का ही बैठे रहो, चल, चल। जा, जा, जा सारे। चल। सारा पिछुआ में काले वो हमारे मेहरारू मन से धुके। जानता हूँ? हाँ। तोसे एक बात कही? कहा। हम जानते हो तुम करिया कोयले है सही, हमार जौन लड़का होए ना, हाँ। वो करिया ना हो पावे। लेकिन अब ओकरे लिए का हमें फ्राई दाल डाले के पड़े कि मतलब लड़किया करिया ना होए? नहीं, लड़के तोहका जइए पड़े, हमका ना पड़े। हाँ, कोशिश हमारी ये रहे कि लड़किया हमें पड़े, तोहका ना पड़े, नाहीं सब कहिए कि करिया सार के बेटवा जात बा। एक नंबर बात बोले हो, जानता हूँ, हमार आजा करिया, हमार दादा करिया, हमार बाप करिया, हम करिया, अगर हमार लड़कियो करिया रहे ना, तो हमार पूरा वंश करिया हो जाए। हम करिया होई न देब। बहुत सही बात कहे, चल दर्शन कर लिया जाए, जे लड़के गोर पैदा होई। दामाद जी, पूरी बात होई गई? कहाँ पूरी बतिया कर रही है, बीच में टपक गया है। दामाद जी, अब रहत पूरी बात करके, चला हम आपन कुल व्यवस्था दिखाई दी, कैसे कैसे करब। चला दिखा, चला। चला, चला, आवा। हे, रानी, आवा। हम हो? हाँ, आवा, चला, व्यवस्था देख ले। चला। आवा। आवा।